Copyright disclaimer: under Section 107 of the Copyright Act 1976, allowance is made for fair use for purposes such as criticism, comment, news reporting, scholarship, and research. Fair use is a use permitted by copyright statute that might otherwise be infringing. Nonprofit, educational, or personal use tips the balance in favor of fair use. घरे सारा काम हमहिन करी। बतावा, अब चली लहसुन खोट के ले चली खाना बनाई। जो भी आई जात ना काम, काम, काम। हे भगवान, का बताई? एक ठे हमार देवर बाटे, उहो कौनो काम ना सके। हाँ कि जाए भौजी बिना धनिया कम से कम जौन कह सकत हा, धनिया के पाती, लहसुन के पाती, एकर सब खोट के खेत से लेके चली आई। बतावा, मतलब चला आई, उ तो लड़की ना हो, लड़का है। सही है, मैं भुला जाती का का बोल रही थी। का बताई, इतना सारा काम के सबका माया ना लागत। हमहिन पूरा दिन रगड़त रहा, रगड़त रहा सारा काम। एक ही बार बुढ़वा पसरा रहे, कतो गोड़ दबा दे, कतो मूड़ दबा दे, मन कतो गटइये दबा दी, मर जाए डायरेक्ट जाए के। इनका सबका आपन काम खुद के ना कर सकते हैं। का बुआ? यहाँ कहाँ तू आई है? अरे घूमे, सैर करे, गार्डन में घूमे। गार्डन में? हाँ। ये तो गार्डन लगता है। हाँ, तू लोग गार्डन ना बनाया हमरे बिना, तो रोज आज सैर करे। कहाँ से कौनो काम धंधा, हमरा कौनो काम तो करे ना, खाना पीना तुम लोग बनावत है, झाड़ू पोछा तुम लोग करत है ना। चाहे अपने घरे रहे हो, गोबरे भी जात रही हो, यहाँ अपने घरे रहे ना, रानी बन के रहत रहे। हमार माई ना हमका एक काम छुआ ना देत रहे, ठीक है? एक अपन खाई टाठी तक ना उठावत रहे। अच्छा। रानी उहे बनत जेकर शादी बियाह हो जात। हम कैसे रानी बन गई बिना शादी के? हाँ, बिना शादी के रानी काहे ना बनतेन? रानी राजा होथिन ना, राजा तीन जने यहाँ सब लोग काम करा लियो करा, जिन्हें बर्तन माज लियो करा, जिन्हें झाड़ू लगा लियो करा, इन्हें खाना बना लियो करा, हमहू का आराम मिल जाए। इस कहा राजकुमारी बन के रहे, रानी कहा दिए है। हाँ, वह राजकुमारी बन के रहे है। तब बताओ, का करते हैं ये? कहा तो आई घूमन, गार्डन बनवाया है तहार बाप और तहार जौन बड़ा भाई है, हमरे बिना गार्डन बनवाया है ना, तो घूमे आई ही, कौनो काम धंधा तो रहत ना है हमका ना, पूरा दिन घूमते तो रही थी, वो घूमे आई, सैर करे आई ही। ये सब गार्डन से कम है? हाँ, गार्डन से कम बाटे नाही। देखती आप कुल हरियाली हरियाली बा। सही है भैया, हरियाली हरियाली। तोहरा मेहर आओ फिर घुमाया ओका अपने हरियाली में। अरे जहाँ तोहर मन करे ओका हुआँ ले जाओ घुमाओ। सही है, हमका कबो घुमौबे ना बन ना, न तहार भाई और ना जौन बाटे तहार बाप, कबो को इजाजत देबे न करेंगे। बस ना नैहरे जाए देंगे ना कौनो रिश्तेदारी, ये काम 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 करवात रही हैं हमेशा। जब हमार आ जाए ना तो उसे काम हम ना कराओ। अरे मैया रे, नहीं तो हम करबे न करे तो। अरे बड़ी यहाँ पुरान रहबू, जल्दी जल्दी तू काम कर लेबू ना, उ का कह पाए? सही है भाई, जब बियाह कई के लाउबे तो बैठाए खियाबो का, हम खियाउबे ना? चल तू ना खियाओ तो हम नहीं तो का गोड़वा दबाए देबे हम। अरे चला दबाए दो, एमन का है? गटाई ना दबाए दे तोरे मेहरिया का, आओ इस पहले भगवान के पहुँच जाए। अरे जब आए रहे तब तो भगवान के लगे जाए। अरे भगवान के जाए। काहे ललियो लिए छुड़ा लेती है बहन? का छुड़ा लेते, सब काम के चक्कर में फैशन से देखा भुलाई गई बाटी। कितना दिन हो गया है ब्यूटी पार्लर में गए, एब्रो बनवाए कितना दिन हो गया बा, फेशियल कराए कितना दिन हो गया बाटे। कहा तो यहीं बुलाई ये रगड़वावत रही खेते में काम। खेते में काम न करबू तो कहाँ जाबू? का यहीं बुलाई दी, का हुआँ जाबू? ठीक है, बुलाए देबे, हाँ? अरे फेशियल सही है, तू लोग थोड़ी ना चाहबे कि हाँ भौजी जा रह के घूम टहर आवे, नहुक मनान हो जाए। मनान करी हैं बहुत चलिए। काहे ना, तू लोग तो घूमे जानते लड़का है। अब वहीं जब लड़का हो तो तोका पता चलत। सही है, जब लड़की होता ना, सुबह 4 बजे उठ के पूरी रात के तक 10 बजे तक बिना तो चपाई के, खियाई के, बर्तन बिना माजे धोए, बिना झाड़ू लगाए, पसरे ना मिलत। यही तो कहत हो, बर्तन माज दो, खियाए पियाए दो, कपड़ा रगड़ दो। हाँ, तबे आवत है ड्यूटी से लोग का बना बना खाना मिल जात, चाप ले जात है, आराम से होवत है। जब जाबू 12 घंटे ड्यूटी करबू, सुना, तू लोग 12 घंटा काम करते ना, हियाँ मेहरे 4 बजे उठा थिन, 10 बजे रात के सोवा थिन। हमार ड्यूटी के पूरा गिनला कई घंटा भवा? जौन दोपहर में हम सोवत हो, मोबाइल ये चला सही यार, ना गेहूं चौरा जन सब बनावे ना पड़ रहा था, तहाँ माई बनावत ही ना आई के ना, जौन बियाह ना करे हैं, न अपने नैहरों में हुई हैं। हमार माई नाई का तो हर माई आई करत रहिन। बहुत ज्यादा जिन बोला करा, ठीक है? हम जात बाटी, यहाँ है कपार खाए ना हूँ। जा, ऐसे हमार कपड़ा धोई दू। कपड़ा ना लगता धो दे। ना धो ना जाल नो फिन। बोलाओ मेकअप वाले, लोहो मेकअप करो। बस चलिए है, आए यहाँ जना हुआ घरे राजकुमारी रहिन। आए यहाँ ये खेते में ना काम करे तब कहाँ काम करे? हमरे खिए जय मेहरारू वहीं सब खेते में काम करी। कितनो बड़े घरे का आ जाई। तोहे चढ़ावा जवानी के गुरु राजा, तोरे जैसे हमके करल हु। ए पतोहिया। का बाटे? यहाँ आओ। बोला। ते उठाओ तो। मतलब तू अपने पैर से उठा ना सकते हैं? पैर से ना, हाथ से उठा। अरे भाई मारत, अरे बाप रे बाप। अरे नीचे हमका ठेलवइया आ का, धक्का मार पीछे से, पीछे धक्का मार। अरे बाप रे, गटइया से भैया। अरे बाप रे बाप, बैठ, बैठ। बैठी। दुल्हनिया तनी लाहे लाहे तनी तेल लगा के मालिश कर देते बाबा। हमसे सब होए ना, बता देत बाटी। बैठ पहले। जब देखे तब काम काम कर रही हैं। हम जाई खाना बनाई, तहां को गुटाई दबाई दे, मर जाबे। काम ना काज के, दुश्मन अनाज के। काहे ते इतना छनछनात रहत है दुल्हनिया? अब गए खेती में से लइके आए लहसुन प्याज, अब तुरी खाना बनाई, तहां यहाँ मूड़ कपार दबाई हम। तनी दबाई देबे त का छोटवा रह जाबे। दबाई ला अपन। कहाँ? तहां बेटवा रहेंगे तो ना दबा सकता हूँ। पागल, बेटवा ना आए करते, पतोह करत ही। हाँ, पतोह चल चूल्हा में अपन मुड़ी डाल के ओमन मारे, खाना बनावा तो कुछ पावे, फिर तहां गोड़ो हाथो दबावे। आराम ना करें। लकड़िया खत्म हो गया है का? गैस भराए दे, लकड़ी पे खाना बनावत में धुआं लागत, मैं मुंह करिया हो जाता। ना, हम सोचे कैसे मुड़िया डाय डाय खाना बनावत है। मुड़िया डाय डाय बनाई थी। हमसे सब हो ना, अपन कैला, ठीक है? हिया पहले। अब का बाटे? केस गरमात रहत है? का करी? तो कुछ समझ में ना आवत। रच्चो में धे लागत है। जब देखा तब काम काम करे रहत है। तो का गोदी कुछ तो अपन काम खुद कर ले होगा ना। तो गोदी में खिलावा करी का, दुल्हनी नान के गदे लगना है। तू का गोदी में खिलावे? भले हो तू अपन काम कैला, हमका कुछ आराम दई जा। सही कहत या, बियाह शादी ही बिना अपने बेटवा करे, तू आराम करा, रानी साहिबा बन के रहा, महारानी की तरह तो कुर्सी दवाई दे, कुर्सी पर आराम से बैठ के रहा, जिंदगी काटा। सही या, तू हमको कुर्सी उर्सी जिन दिवाओ, तू हम जान कितना कुर्सी दिवाई दे, कम से कम स्वयं का अपन काम, अपन कपड़ा सकड़ा धो ले, ओकरा लुंगी लंगा और खुद अपन हाथ पैर दबा ले, ओकरा उहे बहुत हमरे लिए आराम मिल जाए, ठीक है? करे दुल्हनिया, कपड़ा ठीक है, सकड़ा का हुआ रे? का वो मुहना? हमार मुहना? हाँ। कैसे बा हमार मुहना? तामू, का बताई जिन जाना, कचौड़ी जैसे बाटे। कचौड़ी जैसे? हाँ। बैठ, बैठ बताई। का बताऊ बा? बैठ मेरी बुलबुल, तुझे पैसा मिलेगा, बैठ मेरी बुलबुल, अरे नाच मेरी बुलबुल, तुझे पैसा मिलेगा, बैठ मेरी बुलबुल, तुझे पैसा मिलेगा। पागल, ते गोड़वा दबाई दे। सही कहती, हमका ना गुस्सा ना, तो हम सही कहती, एक आदमी गटइया दबाई दे, सही कहते, डाल भगवान के पहुंच जाबे तू। तेरहिया कहि देबे हमार ना। तेरही ना, सब कहि देबे। सही सलामत तेरही कहि देबे ना। का कर तेरही करबे? मार तो कबे बराबर का पैसो मारे के बाद पैसो उड़ौबे। सबका बुला बुला ने रखिया, कुछ पाऊ हम सबका। हर पल छन छन छनात रहत है। एक काम कर, आज संझा के आलू पूड़ी बनाओ, बात खत्म। आलू पूड़ी बनाओ, दाल चावल रोटी बना दे, खिचड़ी बना दे, बस कुछ ना करबे। हम कहा तही आलू पूड़ी बनाओ, तऊ खा, मऊ खाए, दोनों बेटवा सारे चाट के खाए। देखा, पूरा दिन काम करके तुम्हारा कपार पिराता, ठीक है? दोनों जने मिलके बनाओ, आज हम आराम करबे। कपार दुखात, आज कई देर राती मीन they. हाँ, बा, इतना नित्ता है बेटवा लाडला साहब है ये, हाँ। जिन तू लाडला हाथ अच्छे संस्कारी या हुआ, हाँ, कि अपने मेहरारू का इतना आराम दई दई है। अरे पागल, कहबे तबई दबाए, बिना कहे केहू दबावत है? हाँ, सही अटे। उनका बिना सब ये करा हुरावा खियावा, अपन गोड़ न दबाइए कि हमार भुलावन दबाई देंगे बड़ा। अच्छा। अच्छा, ढेर कचकचा जिन, गोड़ दबाऊ। हम ना दबाऊ, हम जी होए ना कुछ। दबाऊ। ई सो रे हमका गोदी में खिलाओ और हमका मेज कुर्सी लाए देवे बरा। समय आवे तो पागल मेज कुर्सी के बात छोड़, तोका बढ़िया दुलर खटोला दई देब, दिन भर उड़त रहे। तू का देबा? हमसे कुछ होए ना, ठीक बाटे, हम जाते घरे। हम खाना पीना बनावे का, बना खिया ना देबे तू लोग, ठीक है? कहो, हमार पतोहिया हमेशा छनछनात रहत है, भगवान जाने कौनो भूत प्रेत चाप देहस का हो। ता नाई, बेटवा सा ढीला है, नाई तो पतोहिया ठीक ही ठाक रहत, लेकिन ई सारे निकम्मा का जनी कहाँ दुई के दुनाव घूमत आ, भगवान जाने। इन्हान से तू बियाह गई हो, इन्हान सारे अपन जिंदगी झंड करता ही आओ, साथे साथे अपने बाप भुलाई जिंदगी झंड करता हो। एक ही पतोह बा, ओका कहा आम तो सुने ही मली, चल दे अपने भीतरे, भीतरे पता ना का करत हो। कहाँ जाता भैया? कबे तय कहाँ जाता है? अरे जात रहे खेते के, दूसरे खेते के वाले। अच्छा खेत, अरे तो हम जसूर घरे जाते हैं और कहाँ जाता है? अरे यार भैया, तो हमरे हिसाब से तुला बियाह के फंस गया है यार। बियाह के फंस गया है? हाँ। वो कैसे बे? अरे यार भौजी जवन काम कहा सब काम में बड़े एकदम छिनछिना के रख देती हैं, कोनो काम करे के मन नहीं करता। छिनछिनाई जाती हैं? हाँ। एका मतलब का बे, छिनछिनाई मतलब का बे? अरे मतलब उनकर काम करे की इच्छा ही नहीं करता है। अच्छा मतलब जांगर चोरावत ही बे। हाँ, आराम से बैठे खाए, उनकरे बगैर तू नौकर लिया बा। काहे ते का कहत रे करे बे जो छनछनाई है? अरे हम गए खेतवा पूछे हियाँ का कर दिया, का दिया तो ओकर देखा न चितवात नहीं बाटे। अरे जब जानता हो खेते में काम करे तो कौन जरूरत है तोका पूछे के? अरे ये तो यह बात। हाँ। कहिन का हम कहे कहिन भौजी हमार तनी कपड़वा पछाड़ दहु। हाँ। उहू पर तनी गरमाई गिन हमरे ऊपर। अरे त्यार तोर बताओ, एक बात बताओ, घरे में तोरा अकेले भौजाई बाटे, अब उ घरे करे, बहरे करे, त आपन कपड़ा ओढ़ना तै धोई न सकत है। अब ओका कहबे त गुस्सा लगे, गुस्सा में बोल देबे करे, बाकी ऐसे ना आई है उ। अरे यार, अब 12 घंटे ड्यूटी कइके आवा, फिर ओकर बाद कपड़ा धोवा, लत्ता, ये सब ना हो पावत ना। एक चीज जानता बच्चा? हाँ। सुबेरे उठा 7 बजे, हाँ। 9 बजे ड्यूटी गया, संझा के चला आया। हाँ। लेकिन मेहरारून के हाल जानत हा का होत है? का कह उधर रातिन में 4 बजे उठ जात ही, अब बेचारिन 10-11 बजे रात तक काम करत ही। बताओ, उन्हन की ड्यूटी महंगी कि हमार तोहार ड्यूटी महंगी? अरे, दोपहरवा 10-11 बजे तो सबेरवा कमवे खतम कर लेथिन, फिर ओकर बाद आराम ही करत ही। तोरो बतिया लगभग सही न बाटे। फिर वह जुट जाही, 3-4 बजे से काम करे लगे ही, वह संझा हो जाता हूँ कि कपड़ा धोइन तोहार कि नाहीं फिर? अब पता ना है, हम चला, कह के चला गए, जात है खेत दूसरे वाले देखे। अच्छा, मतलब तू खेते में जाता है? हाँ। यार, लेकिन ओका ऐसे बोले ना चाहे, लेकिन यार, चला ठीक है, बाकी हम जाती कपड़ा उपड़ा धोए बरे, देखा हम कह दे, देखी तोसे का बातचीत भे, कौनो मान ला, कौनो बाती बरे नाराज, कौनो ऐसी बात होत बोल दे कि जैसी नाराज होई उ। हम का, हम कुछ बोलबे ना है भाई उनका, हम का बोलब बताओ? मान ला कौनो बात होत कहे हो तो अरे नहीं। हाँ, मान ला तोसे कौनो बात होत होए, मतलब कि तीन पाँच होई गयो होत, मतलब गुस्सा आई गयो होत और पतार काम ना करत होए। अरे नहीं, से हम कुछ बोलबे नहीं, बस ये कपड़े पछारे के कहे और का। कपड़े पछारे के है? उही बरे इतना मतलब कि नौटंकी होई गई? यही में गरमा गई, कहत यहाँ तोहार वाली है, देखी कैसे काम करत है। अच्छा? और उनका हाँ। कहत हैं कि हमका तनिक बहरे घूमे उमे के मौका दे। अच्छा। मतलब उनका घुमावा टहरावा। मतलब घुमक्कड़ बने चाहत हैं ये? हाँ, हम कहे पार्लर वाली कहीं घर में बोला जित, कहत हैं, "नहीं, हम जाब, बाजार जाब।" अच्छा, बाजार में जाके पार्लर करवाई ही ना? हाँ। चला ठीक है भैया, तू जा खेते टार, देख ला, कहती हमो कहती चला जा, देख ला, सब लील गाँव उलगा सारे चली जावत ही। ठीक है, जा। देख ला, बाकी हम जाते देखी तो कपड़ा और धोआई तोहरा। ठीक है। कहाँ डाली? करे ही बताओ, तो ये का करत है? जौन रख के गा है का? अच्छा, हाँ, हमार चड्ढो धोई दे, धोई दे ना? हाँ, धोई दिन बाटे। चड्ढा तक धो ना सकते तू लोग। बहरवा आओ, बहरवा आओ। आवत ही। ये बताओ तई। हाँ। अमितवा कहे रहा ना पर कपड़ा उपड़ा धोई बरे। का करे, ता कपड़ा धोई, तोरे बाप का धोई, तोरे भाई धोई, सबका कपड़ा धो धो, जीव भी आ गया। कितना मेरे कपारे पे काम रहा था। काहे सुबेरे उठ के तो सारा दिन, मतलब सारा दिन का काम कर दिया का? सुबेरे उठो, 7-8 बजे तक काम कर लोग, बाद आराम से सोतिन दिया कपड़ा ना सही है, सही है। गोरुआ बछरवन का घसिया उसिया तहा नानी आवत ना छोले लावत। हाँ, काहे से गोरुवन बछरवन के लगातार छपट के बैठी रहा, तो उन्हें कोरा बराबर पूछत रहा, "तू खाबे रे, खाबे ना?" नाही, बिना घसिया से छोल के लाइन खा लेत ना गोरुआ। अरे छोल के ले आओ, समय आज 3 बजे, 4 बजे। हाँ, ओकरे बाद खानवा खता माई बनाई है ना? 10 बजे तक खाना उन तोहार बन जात, ओकरे पहिलवा का होत 2 बजे तक के? अरे बापाई रे बापाई, हाँ, मतलब बतावा। सुबेरे उठा, हाँ। तो ओकर सब खाना, पहले नाश्ता बनावा, हाँ, नाश्ता। ओकर चपावा, फिर ओकर बर्तन धोवा, हाँ। फिर खाना बना, टिफिन पैक करा, हाँ। ओकर बाद खाए भी सबके व्यवस्था करा, हाँ। खा खुद चला जावे सब जने। चला ठीक है, मान ले 11 बज गवा, हाँ। हमसे 9 बजे तक कामे चला जाई थी, हाँ। 11 बज गवा मान ला, 12, 1, 2, 3, 4 घंटा का काम होता बतावा हमका? ना, गोरू को उसके बाद गोबर फेंका, हाँ। गोबर पाथा। वो सुबेरवा छोटकवा ही कही देत है। हाँ, छोटकवा। छोटकवा ही कही निकल जात, गोली खेले घूमा निकल जात है। अखिया से, हमरे अखिया हमार काना भाई हमका दिखात थोड़ी है। सुबेरवा निकल जात ड्यूटी तो का पता रहा, तो देखा थे ना। हम 9 बजे ड्यूटी जाए तो सुबेरे 7 बजे गोबर गोरुवारी कई लेत हूँ। हाँ, बड़ा कर लेता, घसिया से छोड़ा जाता ना। आगे बतावा, और का होत है? और जौन गेहूं चाउर बनावे के रहा था, वो सब करे रत के करे आवत हूँ। गेहूं चाउर फुर्सते जिए मन नहीं करत है। बस कर, हमार जीव भी आई गया बाटे, ठीक बाटे? का जीव भी आई गया बाटे? हाँ। ओकर कपड़ा धोई धोई मार के ले जाए, ठीक बा? आ ढेर के पंचौरा धो ना तू धो, ता भाई तू धो, हमसे होए ना, ठीक है? अच्छा, ऐसा है तो यहाँ पर फिर बहरे कमा के ले खाई लेवा कर। हाँ, ठीक है, हाँ, ठीक है। ठीक है। हम कमाए खाई लेबे। कमाए खाई लेबू? हाँ, खाई लेबे। ऐसा है, ढेर के हमसे ना ड्रामा ना करा कर, जबान ज्यादा ना चला करे, ठीक है? जितना के उतना करो, ओकर कपड़ा धोवाई जाए चाहे। भगवान तोका मेहरारू बना तो समझ में आवत। ओकर कपड़ा धोवाई दे, धोवाई जाए चाहे, बस मनसेधू बनी हो तो तब पता चलते मनसेधू कदर का, सारा दिन जाए। सही है, सही है, हाँ, हाँ, वो तो सही है। हाँ। मेहरी कितना करिए घरे ना, कितना रगड़ के मर जाइए, उनका कोनो गिनती ना होई। का तो एक लोटा पानी पूछे बरे केहू ना रहते, पूछ ले एक लोटा पानी। नहीं तो केहू और रहता, दूसर पटाए बहरे वाली आसू ओकर कपड़ा पछाड़ दे बस, चुमार के हम जाने कुछ ना रहा। आए एक बार देख बाद अगर कपड़ा ना धोआ तो ठीक ना, हमसे क्यों बता देता पहले हमको। पड़वा है सोई गया, अपन कपड़ा ना धोए पइया उन, गधा है सोई के बाटे। चली हम कपड़ा धोई, ही ना नहरिया में फेंक देबे, ही नलिया मलिया में। बाबू, ए बाबू, अरे उठबे? का उठी बे? उठा पहले, उठा। ई घरे के रवैया हमरे कुछ समझ में ना आवत। सारे हमरे खुदे ना समझ में आवत बा। तोका का भो अब? करे सारे। हाँ। तोका और कौनो दुनिया में मेहरारू ना मिलिन? काहे, का भवा? गचर, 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 तोर मेहरारू खाली गचर, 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 गचावे कह दे, ठीक है? हाँ। लेकिन काम न काज के, दुश्मन अनाज के, कबे तोर मेहरारू कितना छनछनात है। एक बात बतावा। हाँ। जौन कहा था दूसर मेहरारू ना मिली। हाँ। चला ठीक है, ना मिली। अब हमका ई बतावा, देखे के ग रहन ही? सारे देखा ही ग रहे। हाँ। एक बार कह दे होते बाबू ना करत हो, ना करी। का हम जानत रहे, सारा कुछ तू करे गया था, हम का जानी अब? कबे तोर मेहरारू हमरे समझ में ना आवत, जलनशीलता एकरे अंदर बा, हाँ, कि छनछनाहट एकरे अंदर बा, हाँ, कि राम की मर्जी बा कवन जौन कौनो काम का छनछना जात का। कबे तई रातियों में खटवावत का ऐसे? लंठे उंठा का यार बाबू तू एकदम। हाँ। उ जानता है? हाँ। उ काम करे में नौटंकीबाज है ये, हमका जानता का लागत है? हाँ। उ जंगर चोर ये है। जंगर चोर ना है सारे। हाँ। दिन भर देखत काम करत रहत है, अढ़ाई रहत है, कहूँ देखी धनिया खोटत बा, कहूँ दुआर बहारत बा, कहूँ खाना बनवत बा, कपड़ा धोवत बा, कहूँ कुछ कुछ। अच्छा, एक बात बतावा। हाँ। जब घरे में मनई के हइये ही ना आइबा, हाँ, तो काम के करे? बात ठीक है, तई कहा था। बतावा। लेकिन जब अकेल हाथ करिही ना हो। लेकिन बेटवा हो, हाँ। ज्यादा ओका काम जिन अड़वा कर, हाँ। नहीं जुग जमाना बहुत खराब बा। हाँ। कौनो काम कांड कई दे अगर, तब का होए सारे? अरे तो भावा बतिया कुछ रही तो ना, सिर्फ अमितवा का कहेस भौजी हमार कपड़वा धोई दो, तो कपड़ा धोई सकत रही नी। सारे दिन भर खटत रहा था। दिन भर खटत रहा था, दो ठो कपड़ा तो धोए में उनकर जान निकल जाता है। एक दिन सारे धोई के देखा तब समझ में आवे। ये तो 12-12 घंटा जे गणिया रगड़ता है कमवा पे तो ओका ना है। सारे रुक जा, बतिया लेते हैं। एक दिन जब काम करबे ना, हेलो। सुन पहिले हे मुर्बे, फोन सोन न उठाओ, पहिले सुन। बोला। जब एक दिन तक काम करबे तब तोरे समझ में आए। हमका लागत ओसे ज्यादा खटनी करवाई दे, ई बिना छनछनाब चालू कर दे। ठीक है, तोसे मुँहे लागे बेकार, तू ही पार बोला था, बाकी और कुछ नहीं। सारे पार बोलत है, देखा कैसे कैसे सारा गदेला, हाँ, कहा था वही पार बोलत। अरे ससुर के नाती, जब इतना ओसे खटनी करवाउबे, त का करे हो, हाँ? सारे निकम्मा हा, तोका सब एक बोलब ना बोलब, बेकार आय सब ससुरी। लेकिन पतोहिया कुछ ज्यादा ही छनछनात है। एक काम करा, एकरे लगे पहिले डॉक्टर के बुलाई दी, दवाई उवाई दई दे तो बताई। पतोहिया। का बाटे? नहीं, मूड़ दबाई दे हमार। सही कहत बाटी, तू लोग ना हमके इतना हैरान कई दिए है ना। कहाँ, कहाँ मूड़ दबाना तो हम गठई में दबा के कहे का रहा है। हम अच्छा एक बात सही बताओ, एकदम दिल से बताए। हाँ। तई 24 घंटा छनछनाते बीतत तोर का? का छनछनाते बीतत, हाँ? काहे छनछनात है? का करी? जई जने यहाँ तहा बारी है, तू तहा मूड़ कपार दबावा, कतई पिराता, कतई पिराता, कतई पानी लावा, कतई दाना लावा, जो भैया आई गया। कतई तहा जन बैठा छोटका बेटवा, उनके तरी कपड़ा धोए पड़ा है, तहा बड़का बेटवा आ जाइए, उनका ई करा, ऊ करा। हम थक गई बाटी। जेके मन के ते, जब मन के हुकुम डलावत रहा, हम सबका डिमांड पूरा करत रही। हम रोबोट होई गई कौनो ना, नौकरानी होई गई बाटी। रोबोट बन जाते तब ज्यादा ही का फायदा कर रहा है। रख ला लाई खरीद के। कितने मिले? हाँ, कमा के रखे हैं ना, सरकारी जॉब करत रहन, तहा बाबा रखे होइए कमाई के। अच्छा, चल ठीक है, सुन पहले, आज के बाद तोका खटनी कम करे के पड़े। हम जात हई डॉक्टर के लगे से तोका दवाई लई आवत हई, जौन तई छनछनात है, आ तई आज के बाद छनछनात तोर कम होई जाए। वही डॉक्टर लगे से तू दवाई जिन लाया, नौकरानी ले आया, क्यों ठीक रहे। ठीक है। हाँ, ठीक है, दवाई लेके आई हैं। हमरे बिना दवाई लेके आई हैं, छनछना रही। बस भौजी, कपड़वा वपड़वा धोई दो हमार। कपड़वा ना ता सब धो दिन बाटी, वहीं फेंके आई जा, धुल ला अपन, ठीक है? अरे इतना गरमा ना, देखा ई वाली साड़ी चमकउआ बा ना। हाँ। आ धोई दिहो तू, आज तो तोका ली बेसाई दे दी है हम। पहले ना बताओ रहन दोगा। अरे हम जान रहे बहुत लालची बनी जाती है। सही है, लालची थइये बैठी ना, चाहे हमका ता साड़ी ओड़ी, ठीक है? हम खरीद लेबे, भतारत कह देउ, हमको खुदे खरीद के लेके आए। हाँ। बहुत भतार तोहार खरीद दे ले लू। और का, का तू खरीद के दे देबे का हमका? अब भाई धो खरीद ना तोका। हाँ, धोई ना, रोज धोई का खरीद के ला देते, तोका रोज धोई थी। अरे आज के बात रही धोवे की ना, आज खरीदी। हाँ, आज खरीदते हैं। रोज कितना करे तो का लाग दे दे, आज करे तो का लाग दे देते हैं। हाँ। अच्छा, धोई दे अब। अब ना धो, ठीक है, अब ना कुछ ना करबे। धोई देबू तो एहमे कऊ सामान तो खरीद दे, एक ही साड़ी होई गवा। ठीक है, धोई दे। ठीक है, धोई दे, फिर हम जाते हैं। हमका साड़ी मिल जाए, चला एक आज ना दे तो कल धोई देबे।